पी लियो बहिनी हमरी, पानी पी लियो, बिटिया अबे अउते होई, पी लियो। हे बड़कई जीजी, महतरीवा तो हमका नहीं नीक लागत है। जब यह नहीं नीक लागत है, बिटिया कई बीत को है बड़कई जीजी? अरे चुपाई मर तू, अबे आवे तो दियो। बिटिया आजकल की सब पढ़ी लिखी रहती हैं, सब फैशनदार रहती हैं। जरूरी थोड़े कि महतारी जही बीत के हो वही तरह के बिटिया हुए। अरे भौजी, पूछा ना बिटिया कहाँ गई, बिटिया के तो बुलाओ। अरे बहिनी, बिटिया आपके मतलब लड़की कहाँ गए आखिर? बड़ा टेम लगाए दिस तैयार हुए में। अरे बहिनी, तैयार नहीं हुआ था, बोकरी लइके गए है। अबे अउते होई बोकरी लइके। ए बहिनी, बोकरी लइके भेजे। ए बहिनी, तुमका नहीं पता, आज जब देखवही का तारीख दिन रखे रही, बुलाए रही, तो काहे बिटिया का अपने बोकरी भेज दिया चरावे? अरे नाही बहिनी, कल ना गलतफहमी होइ गए तुम्हरे, चरावे नहीं गए, गए अपने मौसी के यहाँ एक ठे बोकरी छोड़े। अब वैसी से खसी लावे के रहा, अब बोकरी छोड़े गए, खसी लावे गए। हे भौजी, पूछा तुम्हरे यहाँ कौनो मतलब इनके लड़िका वड़िका नहीं का, त बिटिया काम करत है, बिटी आवत जात हवे? बहिनी, तुम्हरे हियाँ तुम्हार बेटौना टौना नहीं का, त बिटिया का भेजत हो? अरे नहीं, ऐसी कौनो बात नहीं, हमार बेटौना हवे, बेटौना कॉलेज गवा रहा है, तो वह बिटिया कहिस ला अम्मा, हम मौसी के यहाँ छाड़ी आई बकरीवा, आ खसी ले आई। आओ बताओ बहिनी, के के है तुम्हरे घर में? तुम्हरे घरैया कहाँ है? बहिनी, घरैया तो नहीं ना, घरैया गए हैं बम्बई में, हियाँ घर में नहीं, कहिन देखवाई सुनवाई कराए लियो, पौड़ी पक्के कर लियो, जब तय तो आरा होइ जाई तो अउबे। पैसा हर महीना बहिनी बैंक में भेजा करत ही। हाँ, वह हमरे पंचन के घरैयन की तरह। का करे बहिनी, आजकल के घरैया निखर जात हैं, मेहरिया घरहिन में रही जाती, वही तर का काम है। ये भौजी होरी तौधी पूछ ना लियो, बिटिया कतना तक का पढ़े वढ़े है। अरे बिटिया का आ जाई दियो, त अपन पूछ पछोर लियो, इनसे काव का पूछा जाए, ई तो सवाल सब बिटियन से पूछा जात। लागत आइ गए हमार बिटिया। चलो भला भय, तिरिया से वनात वनात आई तो। बुलाइ लिया बहिनी, फिर कहि दिया चली आवे, तुम्हारे रखैया आई हैं। बुलाई तो बहिनी, पानी वानी पी लिया जाओ। बड़कई जीजी, लागत तो बड़ा गरीब मनई है सब, लेकिन देखो पानी वानी में काजू कतली वतली सब दी है। हाँ तो आजकल सबको मंगाए रहत है, भले कस गरीब का गरीब मनई हुए, लेकिन पानी पत्ता तो सही पियाई दे। ए भैया, पहले तुम पानी पी लियो। अरे भौजी, अबे न पीबे, अबे लड़की वड़की प्रसंग आए जाई तबे मुँह मीठा करबे। चलो भैया, धर दियो फिर। बच्ची बहिनी, अबे पानी वानी हम पंचे न पीबे, जब तय त्यारा हो जाए तो मीठा मुँह करबे। चलो बहिनी, फिर इन कौनो बात नहीं, लाओ ऐसी धर ले पानी पत्ता। जही लड़की तय तोहरा होइ जाई, तही अपन पी लिहो, ना फिटाई तो फिर कौनो जरूरत ही नहीं पानी पत्ता का। ला ऐसी हम धरे रही फिर। हाँ बहिनी, एक बोरिया गेहूं बेचा है तो लइके आवा काजू कतली, महंग बड़ी मिलत बहिनी। बिटिया के महतारी तो बड़ी चालू चंट लागत। अउ का, मने बियाह तय होइ जाए तो पानी देई, नहीं तो ना देई। ये भौजी, कह दिया बिटिया कहिया जल्दी से अच्छा बुलावे फिर। तो बहिनी बुलावा जा अपनी बिटिया कहिया फिर। ए करकटहिवा, करकटहिवा रे, अरे आई जा बहिनी, तोर देखाइवा आए बैठी। करकटहिवा। अरे भौजी, नाम कही बीत का करकटहिवा? हाँ तो का, गाँव में यहाँ अपने बुलावा करिए सब करकटहिवा दुलहिन। ए भौजी, मजाक ना उड़ाओ, आजकल नाव धर लीन जात बियाहे बारी, हम कौनो नाव धर लिया सुंदर सुंदर, बढ़िया बियाह होइ जाई। हाँ तो का, जौन तुम्हार मन हुए, जौन धर ली, जौन तुमका पसंद हुए। अउते होई बहिनी, घोराई दीना अउते होई। हे भौजी, अगर ये महतरीवा के तरह वहू खोपड़िया में बार ना रही है, त हम ना करबे बियाह होया। इके खोपड़िया में बार देखो नान नान है, हमका बड़े बड़े लंबे लंबे बार वाली बिटिया चाही। अरे देख तो ले, का पता इनके बार झरि गए हुए, लड़िका बच्चा होई जात है, मनई बुढ़ापा छाए आवत तो बार झरिन जात है। और वो लौंडिया जवान जहील हुई, जरूरी थोड़े कि वहू के बार ही बीत के हुए। यह देखा बहिनी, यहाँ या हमार करकटहिवा। ये बड़का जीजी, यह तो टकली है वो। हम तो कही तरह कमाए कम बारे होई है, तो एकदम में सफा चट्टो। का बताई भौजी, तरियस त पूरा सूट सलवार पहिने, पूरा बॉडी वॉडी बढ़िया, पतली सुटली, लंबी चौड़ी है, मगर खोपड़िया में त बारे नहीं, हम कसक कर लईबी, हम ना करबे रबे। हम पहिले बताई दीना रहा कि महतरीवा अगर बार छोट छोटे बिटीवा के होइहैं भी नान नान, त हम ना करबे। इके त बिल्कुल ले बार नहीं ना। हाँ, अरे वह तो हमहू कही थे, ई तो बिल्कुल ले। अच्छा चला होइहैं, और गुण पूछ लीन जाए, का पता कौनो गुण ढंग लायक हुए, त बारन वारन का अपन दवाई वाई, तेल वेल लाई दीन जाई, अपन जौन है, अपन लगाए लेई। हाँ, का पता बरवा होइन जाए। पूछत जा, पूछत जा, सहूर गुण ढंग होई, पढ़ी लिखी होई, कौनो ठीक ठाक अच्छी अम्मा बिया तब्बे कर लियाबे, अब बारन का तेल वेल लाई दीन जाई। पूछ लिया बहिनी होरी, भैया होरी, जौन जा पूछे को हमार बिटिया से पूछ लिया। बच्ची, खाना वाना बनाई लिया तू, कई तक का पढ़िया हो? अरे बड़कई जिज्जी, एता दांत फारे अपने चंपा चमेली हुनकी नहीं। अरे कम से कम नए लोग आए उनके सामने कम से कम हंसे तो ना चाही। खाना वाना बनाए लई सब कुछ, अरहर की दाल, उड़द की दाल, चना की दाल, मसूर की दाल, सब काहे को दाल बना लई थे। लौकी की सब्जी, कुम्हड़ा की सब्जी, पनीर की सब्जी, छोला की सब्जी, मशरूम की सब्जी, राजमा की सब्जी, पालक की सब्जी, तोरई की सब्जी। अरे बस करो बहिनी, तुम तो दालिन सागु खाली गिनौतू, रोटी भात नहीं बनाए पाउतू का बहिनी? रोटी बनाए लई थे, चना बेसन की रोटी, चौरे की रोटी, गेहूं की रोटी, बाजरा की रोटी, मूंग की रोटी, मैदा की रोटी, जाहे कहिया जाहे की बनाए लई थे। अब बहिनी भात वात? चौरे का भात, सावा का भात, दरिया का भात, खिचड़ी, तहरी, जाहे का भात कहिया सब काहे भात बना डारी। हाँ बहिनी, हमार बिटिया बड़ी गुनागर है बहिनी, बहुत गुनागर है हमार बिटिया। जौन कहिया जौन ऐसे बनवाई लियो। और गिनाई, अगर चाइनीज खाए तो चाइनीजो बनाए ले, चाउमीन, बर्गर, मैगी, चाउमीन, टिक्की, मोमोज सब बनावे आवत। लड़की तो बड़ी गुनागर हो, अतना तो हम पंचन का नहीं आवत चाइनीज पाइनीज आइटम बनावे। हे भौजी, लड़की बड़ी गुनागर है, और पूछा, और सिलाई कढ़ाई वढ़ाई पूछ लियो। बहिनी, सिलाई विलाई करे आवत है? सिलाई करे आवत है, गोल गला के ब्लाउज, चौकोर गला के ब्लाउज, वी कट, हाफ कट, चोली कट, सब कट आवत है। सूट मइहाँ लंबा सूट, शॉर्ट सूट, फराक, पैजामी, सलवार, कुर्ता, लेगी, सब कुछ, चूड़ीदार सलवार, सब कुछ आवत है। हे भौजी, बियाह तो हम यही से करबै। एका तेल वेल लाए के दई दीन जाई खोपड़िया मइहाँ दवाई ववाई लगावे कइहाँ, अपन बार उग अइहाँ, बस शादी कइहाँ बस करबै ना, तिलक बरिच्छा गोद भराई बांध लीन जाए, कई लीन जाए, कौनी तरह धोती वोती ओढ़वाए के, अब वही की बाद शादी करबै एक साल बाद ही, जब हमरे घर आई तो उधी बार जाम अइहैं, एका तेल लाए के दई दीन जाए। हाँ, का उ का ठीक तो है, गुनागर लड़की अपने खिया कहाँ तनी गुनागर लड़की मिलत। अरे बढ़िया माँ पचक ब्लाउज लौ सिया करी, सियाई ना दियस परी। हाँ, अपने हिया पतोह आ जाई तो। तब अउ कुछ जौन जौन पूछा के पूछ लियो, फिर फाइनल करो। अरे तो तुमहू पूछ लियो भैया, तुमका जौन पूछा के होए। अच्छा, ई बताओ, पढ़े लिखे हो कि नहीं? कई तक का पढ़े हो? बीए पास है ना। हाँ, पढ़े लिखे है तब तो बढ़िया। हमरे परिवार मइहाँ एक बीए वीए पास बहुरिया नहीं ना, सब है हाही कक्षा 5 तक का पढ़े हैं। अच्छा, ई बताओ कि जौन है कि पूछ ले भैया, जौन जौन पूछे के पढ़ी लिखी पतोह पई है, तोरे से ज्यादा पढ़े है, तो 12 पास है, तो वह बीए पास है। अच्छा, ई बताओ कि कसा के पूछी ये बात, तुम हंसई करते हो का हरदम? अरे नाही भैया, हंसा वंसा नहीं करता है, वह यही तना हइये है, मतलब बचपना से के दांत बड़े बड़े होइ गए रहे, तो इके दांत इतना रहता ही है, सबका लागत कि हंसत है, हंसत नहीं न भैया। हे बड़कई जिज्जी, एक तो टकली, दूसरे हबड़ी। का कहतू भौजी लोग, एक तो टकली, दूसरे हबड़ी, का करी, पढ़ी लिखी तो गुनागर तो सब कुछ है, तो का करी? अब मुँह तो हमारो बगरा रहत है, का हमार मुँह बंद होत है कब्बो? ये कमी तो आखिर हमारे में है। तब कई ले भैया, गठाई ले, अउ का बताई, तोरे कमी है तो वहू के कमी है, अपन दोनों मिली जुले अपन कमी पूरा कर लिहो। हमहू का कुछ पूछे का, हम पूछ सके थे? अरे तो चुप्पे बैठ रह, तो का पूछी है? लड़िका में कौनो कमी नजर नहीं आवत है, पढ़ा लिखा लड़िका है, सभ्य परिवार है, सब कुछ, तो चुप्पे बैठ रहा। तो भैया लड़की पसंद हुए तो रिश्ता फाइनल। अरे नहीं, उनहू कुछ पूछा चाहती हैं तो पूछ लिए। तो हमका पूछे के रहा कि तुम्हार मुँह इतना फैला रहत का हमेशा, बंद काहे नहीं करतू? हमहू पंचे बंद कर लेई नहीं, हमहू कहूँ ना पूछे लागे। हाँ, हमार मुँह हमेशा यही तना रहत भाई, झूठ काहे बोली, जौन बताई सच्चाई बताई था। अरे वाह, तो बढ़िया तो जोड़ी जमी, हमार दांत निकरे तो हमार मुँह फैला। अच्छा ई बताओ बहिनी, तुमका डांस वांस करे आवत है, गौनई वनई गावे आवत है? जौनी बीत के मन हुआ, जौनी बीत के फिल्मी, उर्दू, फारसी, भोजपुरी, हिंदी, जौन मन हुआ जौन गौनई गवाई लिए, सब औती हमका। बताओ कौन सुनाई? अरे वाह भौजी, लड़की तो बड़ी गुनागर भौजी, हर चीज में फट। बहिनी भोजपुरी ओजपुरी तो समझ में नहीं आवत है, ना पंजाबी समझ में आवे, ना उर्दू, ना मराठी। हिंदी वाली सुनाई दियो आवत हुए तो कौनी गाँव गौतरी वाली। अच्छा ठीक है, देखा सुनाई था। उठा ले जाऊंगी, उठा ले जाऊंगी तुझे अरहरिया में, देखते रह जाएंगे बप्पा तुम्हारे हो। भाई, बढ़िया है, कइ ले रे बियाह। है ना भौजी? चलो हमरी तरफ से रिश्ता पक्का, लड़की एकदम हर चीज मा फट है। चलो फिर बहिनी होरे, लिया मुँह मीठा करत जाओ। अरे हमार रिश्ता पक्का होइ गया टकलिया का, हमका पता नहीं रहा कि हमका परसंद कर लिया है। टैलेंट कूट कूट के हमरे अंदर भरा। पी लिया जा बहिनी होरे, पी लिया जा, मुँह मीठा करत जाओ। अरे बहिनी, काजू कतली लड़िकवा के दइ दिही ना, पानी हमही कइती खसकाए दिही।